भैया लोग, आप लोगन से बताइ दी, हैया देखा भैया लोग आए रहे मिले। कहाँ से आए रहे भैया? हम लोग ग्राम बलुआ से, जौन की जिला बलरामपुर मा गाँव पड़त है, बीएलपी कॉमेडियन ग्रुप के पूरा सदस्य मिले आए हैं भाभी जी से। हाँ तो भैया देखो, बीएलपी कॉमेडियन कहि के भैया इनके सबके चैनल है फेसबुक, यूट्यूब पे, ठीक है। हाँ, और पूरा टीम आइ गया है भैया मिला, हमें बहुत अच्छा लगा। लेकिन हाँ, आप लोग भैया, आप लोग जाए के वीडियो नाहीं देखत हो, तो आज से अगर बीएलपी कॉमेडी कहि के कौनो भी जिला में चैनल देखात है ना भैया, तो आप लोग जाए के ज्यादा से ज्यादा फॉलो करो, लाइक, कमेंट, शेयर करो और यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लियो भैया। काफी मेहनत करत है, कॉमेडी वीडियो बनावत है भैया, कॉमेडी वीडियो बनावे में बड़ा मेहनत लागत है, ठीक है। तो आप लोग ऐसे ही सपोर्ट करत रहो। और हाँ, कॉमेडी वीडियो ये जानत हो बहुत अच्छे बिड़रे लोग बनावत भैया, नहीं तो लिपसिंग तो सबे कर लियत है। सबसे बड़ी बात है भाभी जी कि हम लोग बरगलता से बिल्कुल दूर, थोड़ा सा भी असभ्यता वाला ना तो शब्द प्रयोग किया जाता है और ना तो कोई सीन प्रयोग किया जाता है। साफ सुथरी छवि वाला कॉमेडी वीडियो बनत है, जौन कि आप पूरे परिवार के साथ बैठ के देख सका जाता है। हाँ तो भैया लोग इतना अच्छा अच्छा वीडियो बनावत हैं कि अपने फैमिली में देख लो भैया तो अच्छा लागी। तो आप लोग ऐसे ऐसे लोग के फॉलो करके देखो भैया, काफी अच्छा लागी, ठीक है। और सोशल मीडिया पे काम करत है भैया तो कुछ उम्मीद लेके करत है, तो आप लोग सपोर्ट करत रहो भैया। फिर आगे हम का कर सके के भैया? और भैया एक बात और, जितना लोग यहाँ पर हैं वीडियो बनत, ई सब हमरे टीम के लोग हैं और इनके सबके साथे हम काम करित है। और हमरे सबके चैनल के नाम है बीएलपी कॉमेडियन, अवधी कॉमेडी से बनावत है भैया। तो आप लोग से हम हाथ जोड़ के रिक्वेस्ट करित है कि जितना जने ई चैनल का नाम सुने हो, उतना जने जाए के का नाम है चैनल सब्सक्राइब कर लो और लाइक, कमेंट, शेयर कर दो। और एक चैनल और बताए थे हम, वो है यूट्यूब पर नीलू कुमारी ऑफिशियल, वो चैनल आप लोग सब्सक्राइब कर लो। और फेसबुक पर है अवध गीत संगीत। ई सब तीनों चैनल आप लोग भैया सपोर्ट करो और जाके प्यार दुलार दियो, क्योंकि भैया हम लोग आज बनावा जात है वीडियो तो क्यों बहुत लोग सब गलत कमेंट करत हैं, गलत कहत हैं, लेकिन हम लोग एकत्रित होए के का नाम है वीडियो बनावा जात है। आप लोग अगर चाहो तो हम लोग का आगे बढ़ाए दियो और जे जलत भैया उन्हें जले दो, लेकिन आप लोग से हम हाथ जोड़ के रिक्वेस्ट करित है कि हमरे सबका सपोर्ट करके आगे बढ़ाए दियो, बस आप लोग से इहे मांगे थे। और दीदी से हम मिले हैं अब की लेके तीन बार दीदी से मिलन, लेकिन दीदी बहुत अच्छी ही और हमरे लोग का प्यार दुलार देती हैं और सपोर्ट और एक छोटा सा शायरी भाभी के लिए। हाँ, ये भैया बोलेंगे अभी। कि नेबुआ केतनो मीठ होइ जाई, बाकी मुसम्मी ना होइ पाई। हाँ। नेबुआ केतनो मीठ होइ जाई, बाकी मुसम्मी ना होइ पाई। और क्रिएटर चाहे जे बलरामपुर मा बना करो, लकिया क मम्मी ना होइ पाई। हाँ, बहुत अच्छा। वाह, गुड, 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 गुड।